का बे बिरजुआ, कौनो दुकान उकान खुली है? कैसे दुकान हो बग्गड़ चाचा? अरे सारे, तू दुकान ना जनते? अरे सारे, कुछ ठंडा गरम के दुकान कहत ही। ठंडा गरम के त नाही खुली है, लेकिन पुलिस वाले बिना दुकान खोले तो ओकर ठंडा गरम कइ दिहैं। अच्छा सारे, तू ई बताओ, और कौनो सब्जी उब्जी के दुकान खुली है कि नाय? इहे आलू खात खात सारे एक दिन आलू बन जाब। ई तो लॉकडाउन अब कुछ ज्यादा परेशान कइ दीन है बिट्टू। अरे बग्गड़, बाहर जिन निकला, नहीं त पुलिस वाले कूट दिहैं तोहका। जौन एक हड्डी का उहो तोड़ दिहैं तहाय। अरे सारे, अब तू हमका बतउबे, बाहर निकली कि नाय? तोरी ऐसी की तैसी मारा। अरे सारे, तोसी पूछब बेकार है। जा सारे, वही घरे में लुकाइ जा। लुकान रहा सारे वही घरे में, नहीं तोका पुलिस वाले खाई लिहैं। हमार नाम है बग्गड़, कोरोना हमसे डेराए। हम कोरोना से डेराब बिरजू? तुहू बताया यार। का हो प्रधान, सुने कल तोका पुलिस वाले पीट देहेन। नहीं यार बग्गड़, ऐसी बात ना है। देखा प्रधान, हमसे झूठ जिन बोला, वा देखात है, पीटा गा हा। ई बात केहू बताया जिन। हाँ यार, पीटा गए कल। यार, तू तो प्रधान है, तोहका कैसे पीट देहेन यार पुलिस वाले? यार बग्गड़, हमका पता ना रहन कि लॉकडाउन लाग है। हमहू हुआं बैठ के करे लागे राजनीति, उहीं माइस, उहीं चार लाठी बजाए देहेन हमका। तोहका चार लाठी नहीं तो 10 लाठी मारे के रहन। बना है प्रधान, ऐसे प्रधानी करबे? यार, पुलिस वाले तो हम बताए हम प्रधान है, जैसे बताए वैसे दुई लाठी और मारेन। चला ठीक है, अब सोवा, अब ये रहिन गया है, मारा ही खाब्या तू। अच्छा चला ई बतावा, कौनो ठेका ओका खुला है कि नाय? का करब्या तू हो ठेका? ठेका पूजा करब प्रधान, बहुत बड़ी गलती करे ही तोका प्रधान बनवाए के। क्या लीना हौदा एस्तोन, बस ये तोने देखे आपन, हमरे सबके बारे में जिन सोचा तू। चला।